दखिनाहा हो, या दखिनाहा। काव कही भइया बाबू लोग, इन्हें भतार काटिन के जब आपन काम खतम होइ जात है ना, तो दूसरे काम इन्हें नाई देखात बा। हाँ, इन्हें दौड़ दौड़ आई हम गोहरावे कि चलो हमार सरसों कटाई लियो, चलो हमार सरसों कटाई लियो। आपन आपन कटवा कटवाई के इनके लोग निश्चिंत होइ गई ना। अब हमरे काम एक दाई बैठ के देखो, सुनते नाई ही। दखिनाहा, या दखिनाहा, कहाँ है यू? अरे निकरबू कि नाई निकरबू? या दखिनाहा। 20 दाई गोहरात गोहरात मुँह खियाई जात बाय। ललका, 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 दखिनाहा, दखिनाहा, दखिनाहा। आपन आपन सरसों कटवाई लिही, आपन आपन काम ओराई गए। हमरे दाई ऐसे बीमारी इनके लोग का धई लिया त बाय। हाँ। लियो पकौड़ी। अब्बा हे करेठऊ है, अब्बा पटक देब तुहें मरी मुराई जाबो। हाँ, पकौड़ी बेचे बैठा है, मजूरन कत्ती हम बनाए बाटी कि पकौड़ी बेचे कत्ती बनाए बाटी? हाँ। अच्छा बड़की अम्मा, दुई ठो पकौड़ी ले ली में से। नाई, नाई, एमे में से अभी ना लियो। अब्बा जब सब मजदूरन के दिया बे, जब बची तब तुहूँ वही में से ले लिहो। दखिनहा, या दखिनहा। रामदेव भइया बाबू लोग, इनके लोग से इतना जीव कचाई गए बा कि काव कही। हाँ, जतो अब कहियो कौनो काम कत्ती कहीं कि बड़की जीजी चलो हमार कमवा कराई लियो, तब बताइब इनके लोग के। हमरे काम एक दाई नाई निकलत ही, आपन आपन काम ओराई जात है ना, तब दूसरे काम ऐसे नाई देखात है इनके लोग के। ना अब हम जाबे और ना हम झिनकू क बप्पा क भेजब। हाँ। अरे का हुआ बड़की जिज्जी? जाओ हमार बहिनी, कब से गोहराइत हई तोहरे लोग के, दखिनहा, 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 लेकिन काव कही तोहरे लोग सुनतिउ नाई। अरे हमार जिज्जी, काव कही तुहसे, गए रहन चिखुरी बाबा के सरसों कटावे, अब आयन कटाई के खेते में से, अब वही बेडा पे गयन सूती, आ एकदम पूरा देहिया हिया दर्द करत रहा, बस सूत गयन, अखिया लाग गए मोर बड़की जिज्जी, तब नाई सुनी पायन। आ यतना कस कस के दुई तीन हाथ गोहराई है बड़की जिज्जी, तबे जाके हमार अखिया खुला है। मम्मी, बहुत थक गए, पकौड़ी खाबे? चला वही खेतवा में सबके दीत बाटी, जौन तू बहुत छछान बाटियो। अरे मोर बड़की जिज्जी, पकौड़ी तो बनाई एक तसला भरी के तू तो। पकौड़ी तो हमें बहुत नीक लागत है बड़की जिज्जी, जो मिल जाए तो हम पेट फाटे के नाई डराई थई बड़की जिज्जी। ऐसन है ना दखिनहा बहिनी, खेतवा में चार ठो मजूर लगाए हई, वनही लोग कत्ती बनाए रहन। तो ऐसन है ना दखिनहा बहिनी, आओ चली, आओ ओकरे बाद में पानी वानी दे आवा जाए, आओ जौन मजूरवे काटे वटे होइहैं, वका तनी बांध वांध दिया जाई, तने आन्ही बौखा आवे तो उड़े उड़े ना। चलो बहिनी दखिनहा, आओ चली। अरे जिज्जी, चलो हमहू पकौड़ी खियायो। बड़की जिज्जी, कहे के नाई चाही, ललका कहत रही यतना घामे में हम बड़की जिज्जी के नाई जाब सरसों कटावे। तो हम कहेन ललका से, सुनो ललका, चलो बड़की जिज्जी के सरसोईया कटाई लियो, नाई बड़की जिज्जी यह कहिहैं कि आपन सब जनी कमवा कराई ली, हमरे कमवा नाई तीन पाँच करत ही। अब देखो दखिनहा, यही पे हमरे गुस्सा बहुत तेज चढ़त बाटे। हाँ, ललका भतार काटो बहुत तीन पाँच करत ही, हमरे बूढ़ो के जाए को नहीं सिखावत पढ़ावत हई। जानियो, ई तो कहा हमार बूढ़ा उनके बात ही मानी नाई, विश्वास करो, तोहरहू बूढ़ा के वनही चढ़ावत हई। ऐसे एक दिना तोहरे बूढ़ा जात रही हमरे घर का लंगिया होई के, और ललका मिली, और काव कहीं, "ये अम्मा कहाँ जात ही?" तो तोहार बूढ़ा कहीं जाइत है खेते, कहीं, "ये अम्मा, तोहार अब यह उमर में काम करे के उमर बा, अब तो बैठ के खाली खाए के तोहार उमर बा, बैठ के खाओ।" जानियो, तब हम बहुत बोलेन, हम कहा, "ललका, ऐसन केहू के सास ससुर के नाई चढ़ावे के चाही।" जानियो। बड़की अम्मा, एक ठो पकौड़िया दई दियो। चलो अब खेतवा में जब सबके पकौड़िया दीहैं तो तुहुक दीहैं। दो ठो पकौड़िया दे दे, दो ठो पकौड़िया दे दे, मार के गुहारी मचाए हैं। अरे कल्लू, काम के न काज के, दुश्मन अनाज के, उहे वाली हाल तोहार है। अरे बाप रे बाप, कहो दखिनहा बहिनी, कुल मजूरवा तो काटत हईन, आ तोहरे बड़े जने कहाँ चला गईन? पूछो बड़की जिज्जी, पूछो मजूरवन से कि बड़े जने कहाँ गईन? वह तो कहत रहे हम खेतवे में बाटी। बड़की अम्मा हो, बड़के बप्पा गा हैं पुरबहा के सरसों दवावे। ए बहिनी, ए कस्तूरा, कस्तूरा, या बहिनी, या बहिनी कस्तूरा हो। का हुआ भौजी, का? तोहार भैया कहाँ गए बहिनी? भौजी, वह तो गए हैं पुरबहा के सरसों दवावे। अरे जिज्जी, हम कहत रहन, पुरबहा तोहरे खेतवा का लंगिया आई है। तबे हमरे कुछ सक्का पकड़िस है मोर बड़की जिज्जी। तबे हम्मे सक लाग हमार बड़की जिज्जी कि बड़े जने गए हैं पुरबहा के सरसों दवावे। आवे वो दहिजरुक पूत आज आवे, आवे उनका खटिया निकरावे, उन्हें भगवती माई लूट के लइके जाए। आवे आज उन्हें दई देबे एक तसला पेले कत्ती, पेल के तब जइहैं। आवे आज, आवे तब उन्हें हम बताइत है। आज जौन आवत है एक थरिया ली लियत है ना, आवे तब आज उन्हें अच्छे से हम पेलाइत है। बताओ उन्हें दहिजरुक पूत के, आपन खेत बारी छोड़ के कहाँ भतार काटो पुरवा के उनका सरसों दमावे गा हैं। आवे आज तब बताइत है, देखो उनका हम कौन हाल करबे। आय रे मोर बड़की जिज्जी, तू तो कहत रह्यू कि हमार 2 बिगहवा खेतवा काट के एकदम चिक्कन होई गए बाय। जा मोरी मैया, अबहीं 15 जने लाग बाटे खेत में काटे के, अबहीं कब जने काट नाई पाइन। अरे हमार बहिनी, काव कही, काव कही, उन्हें हैजा भगवती भवानी लूट के लइके जाए, उन्हें काव कही। कहत रहे 10 मजूर राख लियो, 10 मजूर राख लियो, यक्के जुनियम काट के कुल चिक्कन होई जाई। कि सरसों झरता, देह बरता, अरे देखी देखी हमरो करेजा फाटता, भतार साला सौतिन के सरसों काटता, भतार साला सौतिन के सरसों काटता, भतार साला सौतिन के सरसों काटता। हो जब मना करी हमरा के रोजो डांटता, जब मना करी हमरा के रोजो डांटता, भतार साला सौतिन के सरसों काटता, भतार साला सौतिन के सरसों काटता, भतार साला सौतिन के सरसों काटता। खरिहान छिलावता, ओकर सरसों दमावता, जब गर्मी लागेला त खिस खिस मुँह बावता। भतार साला सौतिन के सरसों काटता, भतार साला सौतिन के सरसों काटता, भतार साला सौतिन के सरसों काटता। हाँ, तो आज आवा वह दहिजरुक पूत, उनके सारा सरसों कटाई हम उनके निकार दियबे। जौन गा है वह सरसों कटावे पुरबहा के ना, आज वह नहीं, पुरबहा वह नहीं खियइहैं दहिजरुक पूत के, उनका खटिया निकरो ना, भगवती माई लूट के लइके जाए। खेते में इतना मजदूर बाटे, उ नाई देखात बा इनके, दहिजरुक पूत के, इन्हें रीनी, इन्हें गाड़ी आई। हो गा है दूसरे काम करावे, आपन काम छोड़ के। दहिजरुक पूत आवे आज उन्हें दई देब अच्छे से ली लीहैं। हाँ, आवे तब आज उन्हें, आज उनके खबर अच्छे से लियबे।